जिंदगी बेकार कर दे है हमार। चल। कहाँ चलबे तै? चल। ए, तोरे पापा ने ना, चला रील बनावा जाए। चला बना, कौन गाना बनोगी? चला, जौन आए उहे बनाए होए। यहाँ खड़ी हो, नाचू आए? नाचे तो नहीं आवत रे। तनी ठुमका उमका लगा दे, हम ओकरा दी। चला, पीछे चला, चला, रेडी? हाँ। एक्शन। कैसे है? फिर से बनवा, अच्छे नहीं लगा। अरे, फिर से। चला, बनवा ना, पापा आ जाइए, जतियो वो कर लेंगे। हाँ, सही है। अच्छा। अब कैसे है? अब सही। अब आई होता है। अरे, कुछ नहीं। का हुआ, कुछ नहीं? मोबाइल में देखत रहे हैं ना। टेम्पुआ चाहिए तो राजा। अरे, बैठा ना। का बैठी? कोई जो पानी वानी पी लिया। पानी। अरे, तोरे बाप घुंघरू खिचड़ी उचड़ी भेजेन कि नहीं भेजेन? अरे, हमारे बाप अभी तो नहीं आया, लेकिन हमारे बाप भेजे हैं, हम जानित है। अरे, लागत एकदम चिरकुटे भिखारी हो गया है तोहार बाप। मेरे बाप का भिखारी बोलता है? और का कबाड़ी बोलब? पानी नहीं लाए? तो हमारे बाप का भिखारी कहा? तो भिखारी तो होइंगे आप, खिचड़ी आई आज, का निकल खिचड़ी आई? पता नहीं, माँ बाबा तो पियक्कड़ा कहीं बेच के पी गए, तुम ताने सुनत रहते आ घर से। ताने सुनबे? हम मार देब फिर। का मार देबू? हमरे बाप का जिनका हमका गरिया ले है। का तोका गरिया? हमका तो का बाप नहीं खिचड़ी पहुँचवा था, तोका का गरिया? तो बाप के तो गरिया? हमका जोन बोले को बोले, हमारे बाप के विषय में जिन बोले, एक दिन हमारा बाप बहुत अच्छा है। वैसे में रील बना दिया, हम अच्छा ही है। हाँ। ई का है, मेरे रोन कान मटकत है, हमका नहीं आवत तो का करी? पापा, एक बात बता दी। हाँ। रील के बारे में कुछ जिन कहे, हम बता देते हैं, एक लफ्ज ना सुना। काहे ना सुनबू? ना सुना भाई, रील पैसा आवत होसी ना। पैसा आवत ले बनावा, ता मामा, का कहती, ता नाने हमें खिचड़ी उचड़ी कुछ भेजे नहीं। वो तो आज दू जने के बात है, हमार तो भिखारी बाप सारन का है। फिर हमारे बाप का भिखारी बोले? नहीं तो का बोली, हमें अगर बोली? हमारे बाप घुघरी लेके आ गए ना, तो हम भी तोका बोला, बता देता। हाँ, चला ठीक है, देखी थे। जा। हाँ, जाते। तू खूब ताना मारू, ठीक है? हाँ। हाँ, चला। बनावत रहे अच्छा खासा रील। का बताई यार, जौन आटे हमार बेटवा आवारागर्दी करता है दिन भर, खिचड़ी के समय आई गया है। एका का बताई, अब पूरा दिन घूमत रहत है आवारा खान, आज आवे चार लाठी मारी, बिटिया खिया जाए के रहन खिचड़ी लइके, पता नहीं कहाँ पड़ा है। चली देखी तो बताई, खेतवा बरिया में का जनी गा है ससुरवा कि नाही। आज आवे तो बताई एका हम। पता नहीं कहाँ सरवा पड़ा है, देखी तो खेतवा में है कि नाही। खेतवा में तो अरहरिया के देखाते नहीं है। अरे का रे ननुआ, अरे का होई गया एका सर? अरे का रे बे? हाँ बाबू। अरे सारे हियाँ पहुड़ के आराम करता है। का करी, चिरई लागत रही खेतवा में। अरे ससुर, चिरई लागत क्या है, बिटिया खिया खिचड़ी लेके जाए क्या है, तू हियाँ पहुड़ा है। तो तुहिन चला जा। तो तू का हियाँ गांड मरावे बरे आए है? जा लइके बिटिया खिया जो ना खिचड़ी दे के आवा। हम ना जाबो, जा। जा सारे, नाक कटाए देत हा जो ना पूरे समाज में ये करबे तू। तोहरे जवानी, अरे राम हो। मत जावा। बुढ़ाई दाव ये करबे करबे, कमजोर आदमी है जो ना। उठा। हम ना जाबो, जा। न जाबे जिन जा, हम जाते हैं, हमार बिटिया याद है कि आओ। का करी? ये करबे। जात ही हम दइ के आउब खुदइ जौन आ। अच्छा जा, बिट्टी के लियाए जा, दोनों जने साथे जा, नहीं मारब चार लाठी भाई, सोझ हो जाबे तू। हम ना जाब, तू रोज रोज हमका उ करबा करता, हम जाब अब ना। वहाँ जा बेटवा, जौन आटे। तो फिर पैसा वैसा दे तो जाब, तब जाब, नहीं ना जाब, जा। तू लखत होए जौन आ, हमरे बप्पा कुछ भेजे नहीं। हम ना जाब, पैसा देबे जाब, नहीं ना जाब। तब पैसा लेबे? हम जाबो ना करब, देख ला तू। दिन भर आवारागर्दी करत रहत है, पैसा लेबे? हम ना जाब, जा। जाबे कि नहीं? हम ना जाब। अच्छा, बिट्टी के लियाए जा, चला जा साथे दोनों जने। पैसा देता जाब, नहीं ना जाब, अब जा। तो लौट के आए बेटवा। क्या साले, ये करबे जिंदगी। का रोवत है भैया? बाबू मारे न हमका। कहा था जा, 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 उन्हें दे, बिट्टी दिया। वो चल रहा है? हम ना जाब, जा, तू जा, जा, जा। आए। हमका मारे न। मारे इनका। चला ना, चलता है। हम ना जाब। अच्छा बाबू, इनका मारे का? का करी बिट्टी, जौन आ एका ससुरे कहत है जा, बिट्टी किहाँ दे आवा खिचड़ी, आवारागर्दी करता है दिन भर। हम ना जाब, जा। भैया चलो। अच्छा जा बेटवा, चला जा, जौन आ ले पैसवा ले ले, जा आराम से चला जा दोनों जने। हमने मारे है तो हमका, हम ना जाबे, जा। साइकिल वाइकिल बनवा दे यही। पैसा दे फिर। हाँ, पैसवा देत ही, ले ले खिचड़िया, दोनों जने चला जा आराम से। के का? बिट्टी के लियाए जा ना। हम अकेले जाब, जा। ना, ना, मैं जाए। लियाए जा, नंगानी है, इहो देखिए गाँव। चला ठीक है, फिर पैसा दे हमका। चला ठीक है, ले 100 रुपया ले ले और जा आराम से बेटवा चला जा, घूम के चला आया। हाँ। ले जा। अमक दादा, मैं कुछ खा ले भाई। ले, 5 पैसा तू ले ले। 5 रुपया, उनका 100 रुपया। अच्छा ले, 10 रुपया ले ले। लावा, तोरे जेब में कुछ रहबे नहीं करत। का का जात खिचड़ी में? अरे ये अपने बजड़ी भई है अब की साल में, लइ जा बिटिया के दे आया। चला ठीक है, दे। घर में धरे ही, लइ ले। साइकिलिया कहाँ बा? कहाँ दुअरवा खड़ी है? जात है, लावत। वह दुअरवा खड़ी है, लइ ले बेटवा। दादा। बुढ़ापा मनई परेशान करता है बेटवा। लाद लिया दोनों जने जौन आ, और देखा देख के जाया, हियाँ सब चोरो चमार रहा गाँव में बहुत। हाँ, पकड़े। ले ले। जात ही। जाते में हमार मुँह लखत है काहे का? जल्दी जा। जात ही। हाँ, जा, देख के जाया ध्यान से। बेटवा दे आया खिचड़िया। हाँ बाबू, दे आए। पी के टुल्ल रहा। बाबू, दारू ना पे। झूलत है, हमका तो नहीं लागत है कि एक लगे ताई तू पहुँचा हवा। दे आए। रुका, हम फोन मिलाई त बताई। हाँ। हेलो। हाँ, हेलो बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया। और का भा बाबू? बेटौना भेजे रहे खिचड़ी लइके तोहरे लगा। हाँ। दिहिस कि नाही, लइके रहन कि नाही? हियाँ कुछ नहीं लाया, तो दमाद तो गरियावत रहन, कहता बाप ससुर भिखारी हैं। अरे, ई सरवा इहे करे नाक कटाए दिहिस पूरे समाज में, भोसड़िया वाला पी पी के पूरा जिंदगी बेकार कर दिया है। हमरो जौन आ जिंदगी तबाह होइ गया है। का बताई सारे का। बिट्टी कहाँ बेचिस ई? अनजवा कहाँ बेची? हमको नहीं पता। साइकिलिया कहाँ धरे बे? साइकिलिया बेच डाले। बेच डाले? वाह। या समाज में यह हमार नाक कटाए देत है। दमादे काव कहा बा, हम काव जवाब दे? अरे बाबू, बहुत गरियावत रहेन, कहेन कि का बाप भिखारी है, कहिया देखाए नहीं पर मुँह में करिखा लागा है। चला बिटिया, हम लइके आउब अब कल परसों में जौन आ, एक सारे का बताई, देखत हा नशा। ठीक है बाबू, दरुआ के ऊपर भरोसा काहे करत है? अब का करी, तब तो नहीं पिए रहन बिट्टी, अब ये वहीं पी के फूल लाए, हमका लागत है रास्ता में गेहूं वहूं बेच के टुल्ल होई गया। चला फिर बाबू, रखत ही। चला ठीक है, हम वहीं लइके आउब। ठीक है। आप कहें सारे पूरे समाज में हमार बोलबाला रहन, तोहरे जाति नाक कटा ले यहाँ पूरे समाज में। ये कर दिया। जात ही हम खुदे दइ के आउब बिटिया के अपने। तोहरे बस के नाही आए कुछ, ये करा आवारागर्दी पी के मरा। लेकिन नाना, वो तो बेच आए ना, पास लो। अरे बिटिया, मांग लेब केहू से, जात ही घर में बहुत है अनाज, अजड़ी बजड़ी ले जाब, का करब, नाक कटाउब। एक आध सारे बस। कुतिया घोड़ी मार वहीं करिहा बैंड हो गए तो है हरामखोर। छोड़ के पी ले। तू पिया, जात ही हम अपने बिटिया के दइ के आउब। यहीं पड़ा रहा। जा। चली दइ के आई बिटिया के अपने, जौन आ, ये सब पता नहीं जिंदगी में का कर दे। ए बाबू, ए बाबू। हाँ बे। कहाँ जाता है? कान मरावे तू। हाँ। जात ही अपने बिटिया खिया दे के आवे। नहीं। खिचड़ी है यार। नहीं, ना जा। काहे के ना जाई? बैठा। सरवा पी ले है अपना, हम गिरा दे एक बार। हाँ बाबू, बैठा। जा, जा, हमका तू। बाबू, का मीन the? का मीन they दिया? छोड़े। अरे रहा दे सारे। ऐसे फैलावा। चला तू हटा, पी ले यहाँ। ये सरवा मार जाए हम हुक्का। और हट जाते। ए भैया, ए भैया, मार दे भैया, का बात? जा, जा, हमका लइके। जिंदगी बेकार कर दे है हमार। कहाँ चलबे तै? हम याद है हमका तै, होई गे तो आए। अब का? अरे! बहुत तंग कर दे है हरामखोर तै। पी पी शराब। जाए दे। हाँ। का बताई एका? हम चलब। ई तरह जाबू? हुआँ गए रहू, रास्ता में शराब पी के चली आए हैं। जाए दे हमका। बोलो ले, जा सोवा आराम से। कहाँ? ओए घर में और कहाँ? हाँ, आज खटिया। कोई अंदरवा है? जा, तोरे अम्मा हुई है, हुई। चली, सरवा का भाई, जिंदगी पलीत कर दी है। चलत चलत थक गए भैया, जौन आटे लागत है अब की ठंडी पार न होइ पाउब। सरवे पता नहीं का करिहे, बिटिया घरो आई गया। चला चली, बिटिया घरो आई गया। हाँ नाना, आई गया? हाँ, हाँ, नातिन आई गया। और? और सब बढ़िया है? हाँ, बढ़िया तो ये है। ले, कहाँ गई बिट्टी? अम्मी! हाँ, नाना आया है। और बाबू सब ठीक है? हाँ बिट्टी, और तो बढ़िया है, सब खिचड़िया ही लेके आ रहे हैं। चलो बढ़िया किया है। हाँ, हम कहे खिचड़ी के समय आ गया है। नहीं, नहीं आई तो पहले से बतलाए। ए बाबू, पानी रुका, बिस्कुट वाला आवत है। चला ठीक है बिट्टी, ये लावा जी। अच्छा, ई बतावा, हमरे बाप के एक लोटा पानी में तोका फांसी होत है। अच्छा, सही केहू कहे है कि जैसे बाप वैसे बिटिया। ए मुला बिस्कुटवा। नतिनिया लागत है दलिद्रिनी है का? देखत भैया, एक बात बताई, हमका दलिद्रिन कहे चले, अगर हमरे बाप के कहे ना तो फिर ठिकाए ना दोनों जने से। का बिटिया? हाँ? कैसे नहाई? ई बहुत दुखी है। खिचड़ी दे आए, खिचड़ी दे आए, एक सेट तो कपड़ा देवा नहीं पाए। चला अगली साल देवाए देब। नहीं ना, चाहे माँ बाप देवा दे, तू बहुत है। चला ठीक है, तोहार बाप बहुत धन्ना सेठ है भाई। और का? हम गरीबे सही। पनिया पिया ना बाबू, और खाई लिया। बस बिटिया, बहुत है। हाँ? अरे का है ये झोरिया झंडा लाया? ये अपने बिटिया खिचड़ी ला रहे, बेटौना का बिटिया के भेजत रहे, नतिनिया के, उहो नहीं आए, तो हम चलाए, का करी? ऐसी अच्छा तो हमार बाप इतना कट्टा कट्टा लाग धरा था। हमारे बाप के जो रन वो ले आए ना, बहुत बाप वाली है। ए, अब जान तो खाई दे। हाँ। और का खावे तो करब की बात दे, हमार बाप दे। अच्छा बिट्टी, लइया एका धरा, हम चलत ही, बहुत खेते ओते में काम रहत है। ठीक है बाबू, हाँ? आजुआ, आजुआ चला जाता। का करी बिटिया, बहुत घरे दुआरे में काम रहत है, चली नहीं तो काज होए, भैंसो गोरू है ना। तो एक ही है आवारागर्दी करत है, आज सुबेरे जौन भेजे रहे, बेच के शराब पी डाइस नहीं, वो घरे दुआरे में जौन है वो बेच ले। अरे बाबू, उनका उठत बैठत दुई लाठी देवा करा, सही होइ जाइए। दारू पियो कौनो अच्छी बात ही है का? अब के समझावे बिटिया, कहाँ कहाँ मुँह पिराए लागत है। जाई जल्दी, देखी नहीं, सरवा लइके चला जाए बनिया खिया। तो ठीक है बाबू।